ऊ तंग कइ दिहे बा। ए, बनी बनी आवत हैं, एक जात हैं। ए भैया, कहाँ हो? जाती कुदार लाओ दादा। अरे तो कुदार दे बरे हम बैठे हैं यही। भौजी तू ना यही ना। भौजी का देवी दई है राजू? अरे हम देबै, हम धरे यही से भौजी दई है। भौजी। ए अंजलि। का बाटे, का देत है? अरे तोहका तो हर समय बिगड़िन जात हो। बैठा। अरे कुछ काम होत है, बस वैसे बैठी पूरा काम है, अब का करी? अरे तुम खेतवा में जाए के रहा, तो का कह रहे जब घसिया कुल उचार लो हो। खेतवा में सींचे के बाद जा सींचा। अरे तब बहिने जाबई। तब कब जाबा? का बताई, हमरे समझ में आए ना। तोरे समझ में का आवत, कुछ नहीं आवत। तो का ही मारा ना जाए दे, सारे ना आजकल ये गाँव देश के लड़कियां बहुत सारे खराब हैं। अब तू दिन जा, हमको जाए के, हम तो जाबे करबई। हाँ, जा फिर सींच उच के आवा। तब बहिने चला जाई। तब कब जा? दुपहरिया बा, मैं लौंडा सारे एक से एक झांकत रही हैं। दुपहरिया बाटे, घरन तोहका झांकत रही कि बहरे निकले झांकत रही? जब देखा तब तो संकई धरे रह, बरबर बरबर करत रहत है। तोहरे के नहीं के, ये सबके इतना पास छुट्टी नहीं है झांके खातिर। अरे तू तो समझबू ना, तोहरे सिधाई के नाजायज फायदा उठा ले हैं लड़किया, तोहरे समझ में आए ना। का उठाई ले हैं? अब का कही तोहका, हम का बताई दे खोल के। घरे से बहरे निकरू दिन। हाँ, ना निकरब, जा सींचे तू। तू जा घरे में जा पहले। हाँ, जा। जा। जयराम भैया। जयराम, जयराम। और बतावें? ठीक है। ठीक बा? हाँ। हाँ, ठीक है, तो बटवा के। का हुआ है? हाँ? का हुआ है? बस ऐसे। कौनो बात है का? ना, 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 बस ऐसे जनता ही है, माहौल चलत बा थोड़ा। हाँ, हाँ, माहौल तो चलते ही बाटे। चली बड़े भाई से मिल जाए कुछ। अरे, अच्छी बात है, घरे चला आया। जो बना है। अरे, कहाँ गए भाभी श्री ना देखा तई। अच्छा, भाभी के ना पूछत तो ज्यादा ही ठीक है। का भैया? तू जहाँ आई है, हमसे मिले ही आई है, मिल ले, चला जा। अरे यार भैया, हम कहा तही पूछे यार, एक गोझा कचौड़ी बना हुआ। हाँ, ई सोचत है, बुढ़ाई दाएं हम मेहरारू लाई यही, चली हम ताड़ मार, हम मार ले। ना, ना, गलत जिन सोचा। एक रोटी पोवे के ले आई यही, सोचत है हमरो काम चले, बुढ़ाई दाएं अवस्था कट जाए हमार। तो तू से कुकुरवन की ना एक से एक का पहुंचत है। नहीं, देखात ना रे। हाँ, तो देखात नहीं है, जा भियान देखाई है, जा। हैं? हाँ, जा, जा भैया। अच्छा, जाए रचिए, एक काम करबा, का? आए रहे कुछ सामान ले खातिर, उहे वो का गया था, हम कहे कि फरुआ ले जाए, अही ना तो पूछत रहे, और का, फरुआ लेके आवत है लफड़ तुरंत। अरे, का बताई, हमर ये परेशान कइ देई हैं। ए, रुका, रुका, कहाँ मुर? अरे, फरुआ ले गए रहे। ए, अंजलि, का है? अरे, तोहका उहीं से बोल देत ना ठीक है। बस, बस। उहीं से बोल देत ना ठीक है। इतना का है? बस चलू। भाभी श्री, जानते हो? हम कहते हैं भाभी श्री बाद देखे भाई के। हाँ, निकल यहाँ से। अरे यार, तू तो घर में बहुत लबलबही बाटे, क्या बताई? एक से एक सारे नौबत हैं, ताड़त हैं। अरे, ए भैया, जा, जा भैया, बस मिले होई ना? हाँ? होई ना? हाँ, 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 जा, हाँ, बस चला, बस। एकदम दिल खुश होई गया। दिल खुश होई गया, जा। फरुआ देखे हैं। हाँ, फरुआ ना है, बेटा उधर आवा। ले, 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 चल, चल। फरुआ में बेर ना, ना? ना। हाँ, हाँ, जा, जा भैया, जा। जा निकरा भैया, काहे परेशान? अरे यार, क्या भवा? तंग कई दिहन। अच्छे पागल मार मेहरारू है, वो तंग कई दिहे बस। ए, बनी बनी आवत हैं, एक जात हैं। ए भैया, कहाँ हो? जाती कुदार लाओ दादा। अरे तो कुदार दे बरे हम बैठे हैं यही। भौजी तू ना यही ना। भौजी का देवी दई है राजू? अरे हम देबै, हम धरे यही के भौजी दई है। भौजी दे दिन। अरे का बताई, भौजिन के चक्कर में हमारे परेशान कई दिने, गाँव के कुल मनइया ऐसे है का? नहीं, बोला भाभी, कहीं कुदरिया मांग ले, रच के बोला ये। भैया, हम केहू के देइत नाहीं। जाई, हम मांग लेते हैं, नहीं। आराम से, कष्ट जिन करा। ये कुदारू दारू बा नाहीं। दादा, दादा, हऊ का गिरे बाटे? का हुआ है हो? ए, सरवा कहाँ हो? ए! कुदार दे दे। कहाँ तही कुदार? देवर कैसे चला? कुदार ले यार, अरे कुदार। जा तू घरे में, का देवर कैसे चला रे? हाँ, कुदार ये अरे लबलबार का बताई यार, मारे हाँ परेशान कई दिन है तुसे राजू। कुदार ये ले आई दादा, काहे परेशान होता है? जा भैया, जान, आज वहाँ पुलिस बुलाओ, वहाँ जान जाबे। कबो भैया बुढ़ाई दाई मेहरारू दिन लइया, भैया लहरिया ना सारे, जैसे चटनी पाई दे, चुआई दे, चाट ले। इनका सारे ने सहन, का बताई? निकरे दिन घर से। समझाई था लबल, अरे देवर आवा, आवा देवर। अरे का यहाँ चली आवत हूँ? तो नहीं आई घर में ही मरी, दवाई, दवाई। एक से एक आवत हन। का काका? अरे साहब, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। और बाटा भले? हाँ, जा घर। हाँ? घर में जा। ए भाभी, ए भाभी, ए भाभी, अरे, भाभी। अरे। कहाँ चलू? घरे में जाती। भाभी, ये कुछ नाम दर्ज करे के बा, मेहनत आई बाटे। कवन गलती होई गई साहब? राशन पानी पावत है जो कोटा में? हाँ, हाँ? तो नहीं है। आधार कार्ड बनवा के बैठे बैठे पैसा मिले ना। अच्छा। अच्छा ना, पर अच्छा। अरे साहब, माल बनवाई देता, अबे बना नाही है, ये नाही बनवावत है। अरे, ऐसा तो कुछ, जा भुलाए। अरे, कुछ न कही। हम ही दरोगा साहब है एरिया का। हाँ, हमार बनवाई देता तब। अरे, तहार सब कुछ बनवाई देब, जवन कहा का साहेब, का कहा तहा सब कुछ बनवाई देब? साहेब, सामने हमें शर्म ना आई आवत। सबकी तरह क्या समझ रखा है मेरे को? जो ये आदमी बोलता है, तीसरे को बात ना करे चाहिए। मैं बेवड़ा हूँ? नहीं, नहीं, नहीं साहब। उठाईगीर हूँ? नहीं उठाईगीर, नहीं साहब। छिनरा हूँ? ना, ना, ना साहब, एक हम कबो कहबे नहीं मैं भलाई करने आया हूँ। हाँ, भला। हुआ। मैं सबको एक रोजगार दे रहा हूँ, ठीक है? अरे बुढ़े तोहका तो कुछ समझ में ना आई उतन साहेब, सुबह रात रात मुँह ना मुँह ने रहवा करा। हाँ, रोजगार देते हैं। हाँ? रोजगार। रोजगार? साले, हाँ, शंका कर रहा है मेरे ऊपर। नहीं, नहीं साहेब, हम 60 साल का हो गया है, 16 साल का औरत लाया है। गोली देत हैं न मरे तो समझे। ओमे 16 साल से लेके 35 साल के औरत काम है, पूरे बनवावत है। को राशन मिलेगा, फ्री में पैसे मिलेंगे। तू राशन बनवावे विधवा, यहो हम कही छिनरा साहेब है तू। घर में। छिनरा? क्या बोल रही हो तुम? अरे सही कहत बाटी। आधार कार्ड बनवावे, जा घर में जा। राशन कार्ड की छिनरा। क्या बोल रही हो तुम भाभी? क्या? हमसे बतला, हमसे बतला बताए। हम बुढ़ा है साले, तेरे से क्या बतलाऊंगा मैं? तू गाय गोहरावत बहरे जिन निकरू ना, हम जाता ही घासी के। ठीक है। आजकल के जुग जमाना ठीक ना है, चाहे जे बोलावे, बोलू जिन। जब देखा तब सब जने समझौते ही रही, जना हम पागल हो गए। का हुआ है? देखा, हम जाते रहते खेते में, और बहरे निकरू जिन। ठीक है। ठीक है? एक के माड़ा बंद कर ले। अरे, जवने का डर रहा, का बताई? अरे, तो साहेब, वही लेके भाग गए। वो ये तो का? तोहरा खुदे बुढ़ाई गए, एक ठे कौनो तरह हेर के लउबो के है, तू खुदे छुट्टू छोड़े। और के करता खेती बाड़ी? अब गई ले, हमहिन बुढ़ाई जाए तोका भूज के खियाई। अब का बताई, हमरे कुछ समझ में ना आवत है। एक पगली केतना समझावत रहे, बहरे जिन निकर। आयन साहेब भाई ढकेल ले गए। तोहइन 20 ठे बेवड़ा बोलाए रहत रहे खुद।